तन डोले, मेरा मन डोले, मेरे दिल का गया करार रे, अब कौन बजाए बांसुरिया। आज संडे का छुट्टी हुए, चली हमहू अपने भौजी का कुछ हेल्प कइ दी। रोज तो बेचारा अकेले जूझी रहथिन, हमरे सबकी ताई नाश्ता बनावे, सब्जी काटे हाली हाली, दाल बनावे, भात बनावे, रोटी बनावे, चाह बनावे, दिन भर मजतिन धौतिन खवौतिन रहथिन सबका। लावा आज कुछ हमहू कराई दी। भौजी तू भतवा चढ़ाई दिया चुराए, हम सब्जिया काट के लावत हई। ला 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 ला। अरे हमारी माई हो, का रे बिट्टी, ई तै काव करत है? अरे माई, सब्जी काटत है और काव काटत है? तू तो ऐसे चौंकाई दिहु जैसे तो हम केहू गटई काटत है। हाँ? के कहिस तुमका सब्जी काटे का? के कहिस? वही छुलाछन कहे होइहैं, और के कहे? अरे नाही माई, हमसे केउ कहिस वहिस नाई, हम अपने मने काटत है। आज इतवार का छुट्टी रही, हम कहे लावा घरहिन के कुछ काम कराई ली। पढ़ा लिखा के नाई ना तुमका, बैठी है आलू छीले। बलाए के पूछी थी अब्बा वनसे, काहे हमारे बिटिया सब्जी कटावत ही है? दुल्हनिया, ए दुल्हनिया, तू ई सब्जी वब्जी ना काटा करा, बैठ के खाली पढ़ा करा। कहाँ गयू? सुनात नाई ना का? का वाय अम्मा? कहो, तू थक जाती रही हू, हमारे बिटिया सब्जी कटावती है। अरे नहीं अम्मा, वैसे खाली बैठी रही, तो हम कहन ये सब्जी काट दिया, हम दाल चढ़ाए हैं। बतावा ले, यक्का हमारे बिटिया, वका हम जियाए पाल के इतनी बड़ी के है पढ़ाई लिखाई तय, कि सब्जी कटावे तय तुहका। इतनी महंगी फीस हम जमा करत हई, वका पढ़ावे तय, कि तुहका सब्जी कटावे तय। आज के बाद हमारे बिटिया से एक्का काम करावत तुहे देख लिहन ना, तो मारब तोहार बत्तीसी उड़ी जाए। देखत हई, दिने के दिन तोहार बढ़ते जात बा। कहूँ झाड़ू लगावा कुसकाई देबू, कहूँ पोछा लगावा कुसकाई देबू, कहूँ चूल्हा सैता कुसकाई देबू। अरे माई, रहे दे, काहे बोलत है? हमें नीक लागत घर कमवा करे में। अरे तुहे तो अच्छा ही लागे, बहकाए दे है तुमका पानी पूरी के चक्कर में बहक ही गए बाबू। अरे नाही रे माई, ऐसन बात नहीं ना, हम अपने मने न करत हई। आखिर जहाँ जाब वहूँ तो हमका करे के परे। अरे तोहार बियाह ऐसन घरे करब कि तुहे करे के नौबती न आए, तू काम करे के ताय हयू। इनकी सब जनी की नाय थोड़े न करब, तोहरे जहाँ करब बियाह तहाँ नौकर चाकर लाग रही है। जाए दिया अम्मा, गलती होई गई, अब ना कहब कहियो कुछ करे का। भतार काटो, चली हाउ जबान लड़ावे। इतनी स्टैंडर्ड हमार बिटिया, चली हाउ ऐसा काम करावे तू। अरे रहे दे माई, भौजी का ना बिगाड़ू। तू चुप्पे रहियो। देखत है बहुत ऐसा थी भौजाई सपोर्ट में बोला थी। धर चक्कू छलनी धर। अब का लखत यहाँ खड़ी होई के गुचुर गुचुर। जा अपन काम करा। आज के बाद कौनो काम करे कहे तो करियो ना, बहाना मार के खसक लिहियो। हे ला हमें दे आलू कचालू। जा तो पढ़ो। दुल्हनिया, हे दुल्हनिया, एकदम सिटकिनी बंदा रहत है तो है। मोबाइल टिपत हबू बैठ के। अरे नहीं अम्मा, कुकरवा सीटी मारत रहा तबे चली गयन है। हना लिया, ले जाए का? काटा पीटा वही। यक्का काम करावा ना करो करे साथे, बहाना मार के निकल जावा कर। ना पढ़े के रहा तबो किताब खोल के बैठी रहा करा, झूठा ही नहीं। अच्छा ठीक बा माई, उठ जल्दी जा, जा बैठ के किताब खोल के पढ़ जा। बुढ़ियावन की नाय उठती हैं, ई नाय की फुर्ती से जाई। खेत निरुआवे ताई मनई लगवाए रहन, खेत त जाना निराए उठा, चार ठो परवल फरा रहा खेते मुँह तूरी लायन। चली अब खाना पीना खाई। दुलहिन, ए दुलहिन, अरे कहाँ मरी गई? उछिन्न होई गई का? दुलहिनिया, देखत यहाँ बहिनी, का आखर गोहरायन, लेकिन बोली ना, जैसे काने में ठूठी डाए उठी बायन के। अरे, मोबाइल चलावती होइहैं वाला के, चाहे नैहरे फोन लगा के बतलाती होइहैं। सुनतिया हा, लबू कुछ खाना वाना हमहू के दियाबू? अपना तो चार थरिया खाए के वाला रही बाबू। हमरी जान माई खेते से आई गए, आ देखा आवते भर में चिल्लाए लाग। भौजी का जानी कहाँ गई, देखाती ना है। लावा जाई हमही खाना दे आई ना, ये ऐसे चिल्ला करे माई। हने ले माई ले खा। का करे तू लइके आवती हा? कहाँ गई वे? अरे माई का जानी कहाँ है भौजी, देखाती नाहीं रही। त हम क्या लइ जाई, हमहीं दइ दी खनवा माई का। लिया खा तू नाहीं। कब से हम उनका बलावत हई, कौने जहन्नुम में चली गई, नाहीं निकरती हैं। अरे अम्मा कोठरिया में होइहैं, सुनती ना होइहैं, सुने होतिन त अउबे करतिन। हाँ, हाँ, हमार अवजिया उनका कहाँ सुनाए? अबे रान पड़ोसी के आए जाए, त निकर परिहैं चोचा निकारे। हाँ अम्मा, हाँ काकी, आ बैठा। अरे माई, काहे चोकरत है? हने ले खाना वाला ही खाई ले। कहाँ गई वे? उड़ी गई? पुरवाई बहती बा वही मुड़ी गई वे? अरे अम्मा, पता नाहीं कहाँ गई भौजी, देखाती ना है। हना लिया तू खा, हम लइके आए हैं। तहिका हम कही थी काम धंधा ना करा कर, त काहे ते खाना लइके आए है? अब तू चिल्लात रहू कब्बे से, त हम कहन लइ जाई, हमहीं दे आई खनवा। चिल्लात रहन त तहन ना लिहन है, का करे तू लइके आवे लागी? अब्बे उलावती ना। जात बा। जा लइके खाना वाना, हम खाब ना। अरे माई, अब लइके आ है, खाई ले। नाही, हम ना खाब। ले जा एका, ले जा, पठावा एका लइके, कह दे लइके आवे खाना। का जानी कहाँ उड़ा चली गए हैं, गए होए कहूँ चोला पड़ुआ समा, हमरे शिकायत बैठ के बतलाती होए। आजकाल तो बुढ़िया कानी है पतोहियन की ताई, बैठ के बतलात है बुढ़िया के बुराई कहूँ। अबहीं तक खड़ी है, जा लइके खाना वाना, जा पठावा एका जा। लिया अम्मा, लिया खाई लिया। कहाँ गई रही हो? हे अम्मा, हमरे माई का फोन आए रहा है, तो वहीं पिछवाड़ा चली गए रहन बतलाए। माई का फोन रहा, माई का फोन हियाँ घर में ना बतलाए पावती रही, पिछवाड़ा गई रही बतलाए। माई के रहा, केहू और के रहा? अरे नाही अम्मा, तू तो गजब ही है, और केहू फोन का करे हम बतलाब? अरे अम्मा, जानतू नाय, घर में नेटवर्क नाय पकड़त, वहीं पिछवाड़ा पकड़त है, तब वहीं चली गए रहन बतलाए। भतार काटा, हमरे बेटवा के छोड़ के तू कहूँ अंताई मुँह मारती है, हाँ? अरे नाही अम्मा, हम केहू दूसरे से ना बतलाती रहे नहीं। हमसे चली हऊ चौबला पढ़े भतार काटा, हमसे। अरे नाही अम्मा, अरे अम्मा मारा ना अम्मा, हम सही कहत हई। चाहे तू हमार फोनवा चेक कर लिया, नंबरवा तू देख लिया, हमरे माइन के नंबर हुए। जब तै जाना थी कि हम 8 बजे तक खाना खाइ ली थी त खाइ ली थी, ना हमार भूख मर जात है, त काहे ना तै हमरे खानवा के ध्यान देती? अरे अम्मा, तू चली गई रही खेते, हम नाहीं जानते हैं इतना जल्दी आई जाबू। आ सुना, अपना चली गई रही पिछवाड़े बतलाए, बलावत रहन तुहका त हमार बिटिया खाना लेके आई। का तै चाहत ही, हैं? का रे घुघुट्टा ही, का तै चाहत ही? ये तै चाहत ही कि हमार बिटिया खटत खटत मरी जाए? अरे नहीं अम्मा, हम का वनका कुछ करे कही थी। को ए अम्मा, ई बतावा, काम धंधा करत यहाँ ते एमा कौनो बुराई बा? हम तो सोचत हई कि कुल काम इनका सिखाई दी, जौन कहूँ शादी बियाह हुए, कहूँ जाए तो इनका दिक्कत ही ना हुए। माई हम हुए कि तू हुआ वकै, हैं? तोहे बहुत ज्यादा चिंता बा करे शादी बियाह के, हैं? हमरे नाई चिंता बा। अच्छा अम्मा, माफ कर दिया, गलती होइ गई। खाना लिया, खाना खा, आज के बाद कुछ ना कहब उनका करे का। हाँ, आज के बाद हमरे बिटिया का अगर कौनो काम करे कहियो, तो मारब उड़ी जाबो, हाँ। अच्छा अम्मा, गुस्सा ना लिया, खाई लिया खाना। ले जा खाना फाना, हम खाब ना। अरे नाही अम्मा, बड़ी मेहनत से तोहरी ताई पराठा बनाए है, दुइये कवर खाई लिया। कहाँ खाई लेके चली जा, हम खाब ना, हमार भूख मरी गए। कल्लम लेके चली जायु, हम खाब वाब ना, ये धई के जाबू बहाई देबे बहरिया परे। हैं, पराठा झरियाठा। ना खाबू त ना खाबू बुढ़ंचा, हमका लागत बा अबे बाजारी जाए के चाट या गोलगप्पा चटबू। का कही भतार काटा, गोलगप्पा काटे जाबे? जात जात तू टुपोसी बोल के चली गयू। रोटी बनाए के सोझे खवाई ना पावत यहाँ, चली यहाँ चाट और गोलगप्पा खवावे। अरे राम रे, पूरा कपड़ा हमार गंदा होइगा बाटे। अब काव बिहान पहिर के हम स्कूले जाबे? पाड़े टिबुलिया चलत बिया, जाई यही लागे धोई दी, अब्बे झुराई जाए संझवा ले। दिलवा ले गईले राजा बोतल में भर के, दिलवा ले गईले राजा बोतल में भर के। आही रे हमारी मैया, हमार बिटिया कपड़ा छांटत बिया। का रे हे बिट्टी, ई काव करत है तैं? अरे माई, देखत ना है, अपन कपड़ा छांटत है। अब काव करत है तोर भौजी? मैं नाय छांटी पाई तोर कपड़ा? अरे माई, दोपहरवा छांटत रहिन भौजी चार बाल्टी कपड़ा, नलका चलाए चलाए उनका हाथ पिराए लागत है। आ दिन भर भिरानिन त रहत हिन टहली मा। आ हम त कुछ करबो नाय करी थी, दिन बैठिन त रही थी, कम से कम अपन कपड़वा त छांटी ली। नाही, कौनो जरूरत ही नहीं ना। वो सबका कपड़ा छांट सकत ही तो तोहन नहीं छांट सकती, हैं? रुकी रहा, यही लागे उनका बलाई थी हम। अरे माई, रहाई दे, काहे एकदम उतापात मचाए है? आवत यहाँ कि नहीं कि हम ही आई? का आय अम्मा? कोहा घुघुट्टा हा भतार काटो, तोहरे कुछ लाज शरम बा कि नाय? हैं? हमरे बिटिया से तू कपड़ा छंटवावतिया है, तू नाय छांटी पाई वकै कपड़ा? अरे अम्मा, वही दोपहरवा तो चार बाल्टी कपड़ा छांटन है, हियर हियर। अब एक आदमी कहाँ लुकवाए के धरे रही ही? छ्या, मने तू एक्को नाय पूछ नाय पाई हो कि बिट्टी कपड़ा तोहर गंदा हुए तो लावा धोई दी। अरे माई, काहे बात के बतंगड़ बनाए है? अभी इतना तो हम कही सकी थी कि अपन कपड़ा छांटी ली। बीचन तै ना बोल बिट्टी। अरे अम्मा, सही तो कहत हईन बिट्टी, बिहान का कहूँ शादी बियाह होई जाए, अपने ससुरे चली जइहें, त का हुआँ ना करे के परे? अब वही ना सीखे रहिहें, त का कई पइहें हुआँ जाए के? तू हमरे बिटिया ताई इतना ना परेशान हुआ, हम अपने बिटिया जहाँ बियाह करब, ओका कुछ ना करे के परे। बतावा, वो अपन कपड़ा छांटे त प्रेस करे, साइकिल पोछे, बस्ता भरे त पढ़ाई जाए। पढ़ाई लिखाई वाली लड़की इतना बड़ा बड़ा नखून रखाए बाटे, कपड़ा छांटे तो ओकर नखून न टूटी जाए, फैशन न झर जाए ओकर। हाँ? जब वो कपड़वा धई दिया था निकाल के, तो काहे ना तो छटती? थी, हम नाहीं जानत रहन बिट्टी लाके छाँटे लगी है। अरे नाहीं रे माई, ये छाँटत होतिन त हमें कौन छाँटे के जरूरत पड़तै? छँटबै नाहीं करतिन तबे त हम लाए है छाँटे। का कहत बे हमार बिटिया, सुनत है कि नाहीं? अरे सॉरी अम्मा, गलती होइ गई, लावा हम छाँटि दिया थई कपड़वा। उठा बिट्टी, हुआँ से उठा, उठा, हम धोए दी कपड़वा तोहार। आज के बाद अगर हमरे बिटिया का कपड़ा गंदा मिला त फूँक दिया, बरि जाबू तू कहाँ। अखइया मेकअप कइ लई है, चोंच लाल कइ लई है, लगिहैं जैसे बड़की हीरोइन बनि गई हैं। बेटवा से फोन बतलइहैं दिन भर, हमरे बिटिया ख्याल ना करिहैं कि एक ठू नंदी बाटे, तिनची वहू का ध्यान दी। अरे माई, दिना भइ का जानी केसे बतलाथिन। अरे बहिनी, तोहार भैया दिना रतिया टनकाए रहत है फोनवा, त काव करी? दिना रतिया फोनवा में करत है, त कमवा कब करत है? अरे जब दिन भर फोन करा करे त ओका फ्लाइट मोड पे लगाई दिया करा। ये फ्लाइट मोड का आवा अम्मा, हम नाय जानी थी। अरे वही मोबाइल में बना नाय रहते एक ठो जहाजिया खान, वही टीप दिया करा, फोनवा ही नाय आए। अच्छा वह जहाजिया वाला टीप दिया बा त फोन नाय आए? हाँ। अच्छा ठीक बा अम्मा, जबले हमें काम करे के रहे तबले हम जहाजी मोड लगाई दियब। हाँ, फोनवा ही नाय आवे जौने, जब फुर्सत में रहब तबे बतलाब। और सुना, अगर हमरे बिटिया से बर्तन मंजवायु, झाड़ू लगवायु, कपड़ा छटवायु, सब्जी कटायु, ना चूल्हा बरुआयु, तो तुम पकड़ के ना तहार बटैया दबाई देब, ना भाग के चली जाबू अपने नैहरवे। अरे नहीं अम्मा, कुछ ना कराब तोहरी बिटिया से हम। हाँ, हमरे बिटिया से कौनो काम कराई ना। अरे अम्मा, हम तो इनका कुल कमवा एकरे मारा सिखावत रहन कि जौने जहाँ जाए कौनो दिक्कत ही ना हुए, सब काम सीखे रहिहैं तो सब काम कइ लइहैं आराम से। तू हमरे बिटिया के पाछे काहे पड़ी रहत हू हरदम, हैं? तू ज्यादा परेशान होती है, हमको देखत है। अरे, ये सत्य से बियाह ना करब अपने बिटिया का कि हमरे बिटिया के बर्तन मांजे के पड़े, कुचरी बहारे के पड़े और कपड़ा सबके छाँटे के पड़े। जौनी जगह अपने बिटिया के बियाह करब कि नौकर चाकर चार ठू लाग रही हैं। हैं? उठा बिट्टी, हटा, हम धोए दी कपड़वा, जा तू। और तू अपने हाथे से कहियो आपन कपड़ा आज के बाद धोयू ना, हाँ, और ना अपने हाथे से खाना निकाल के खायू। ये दई है ना, के तू ताई आई है, हाँ? अच्छा ठीक बा माई, आज के बाद कुछ ना करब। और तू ना, तू बहुत गुण कहे है। इतना मिनहा करी थी तुहका, लेकिन तू मनतू ना, चली आवत ही लुपुर लुपुर करे। अरे अम्मा काहे डांटती है? गुण ढंग सीख लई है तो नहीं कामे आए। हे घुघुट्टा है, तू हमरे बिटिया के रहा दिया सिखावे के। हैं, हम हई अपने बिटिया के सिखावे के ताई। चल रे बिट्टी, चल, चल हाथ मुंह धोए के बैठ, चल। अबे छाँट के लाउबे करी है। लाई जा बूढ़ा, लाई जा, सिखावा खूब अपने बिटिया का। तू जानत है बहुत नीक सहूर सिखावत है ना, ना एक दिन मुड़े फात धई के रोई तो कहू वही लागे, फलानी काव कहती रही। का काव बाटे, जैसे सबके धोई थी वैसे एनहु के धोई दियब। हेलो, हेलो, हाँ सखी, का हाल चाल बा? हाल चाल सब बढ़िया बाटे। कल हमार बर्थडे हुए, चली आयु। अरे हाँ, हाँ, काहे ना आउब? तै हमरे बर्थडे में आए रहे तो हम ना आउब? हाँ, आयु तो बढ़िया गिफ्ट उफ्ट लइके आयु, ना वैसे छूछे चली आवा। अरे काहे ना गिफ्ट उफ्ट लइके आउब? जरूर लइके आउब। जब तै हमरे में लइके आए रहे तो हम ना लइके आउब? अच्छा ठीक बा, फोन धरत है, बहुत टहल करे के बाटे और टाइम पे पहुँच जायो। चला ठीक बाटे, बिहान हम पहुँच जाब टाइम पे। बिहान हमरे सहेली के बर्थडे हुए, कुछ ना तो 2000 का खर्चा बा। पहिले रहत रहा तो भैया हमरे माइन का कुल पैसवा दियत रहे, लेकिन हमार माई एको पैसवा ना बचाए पावत रही, कुल उड़ाई दियत रही। वही के मारे हमार भैया अब हमरे भौजी के पैसवा दियत है। तिजोरिया के चबिया उन्हीं के लगा रहत है। अब भौजी से पैसा मिलब तो बड़ा मुश्किल देखात बा। माई के लगे हुआ तब्बे खर्र से 5000 ले लेत। जात है भौजी से मांगब, कैसे ना देइहैं, और ना देइहैं तो माई से जाए के बताउब। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। छपरा पै बोलै चिरैया, आज परदेसी अवैया। हे भौजी हे, हमका 2000 रुपया दे दिया। 2000 रुपया? का करबू बहिनी 2000 रुपया? हमरे सहेली के बर्थडे बाटे, कपड़ा उपड़ा लिए अपनी ताई और गिफ्ट उफ्ट लिए ओकरी ताई कि नाई? 2000 त नाई ना, 200-250 धरे है, कहा त दे दी। का मिला 200-250 में? हमें 2000 चाही। अरे 2000 त ना मिली पाए। काहे ना मिल पाए? और जौन भैया कमाए कमाए भेजत है, का करत है कुल पैसा? अरे बहिनी, तोहार भैया कमाए कमाए भेजत है, एक एक पैसा के हमसे हिसाब लिया थे, जहाँ जौन घटत बढ़त तवन मंगाई थे, और का करत है? मंगाऊ तू ना कुल करत हूँ। अबे नैहरे से अपने केहू आई जाए, भाई आई जाइए तो उनका 500-500 से कम ना दिया तू। हमारी ताई नाई नहीं करत बा। और नैहरे जाके रहे बहुत कूद के चली जात हूँ, बिना पैसा के जात हूँ। अरे ए बहिनी, ऐसा ना कहा, कहिया तू देखे रहे अपने भाई का पैसा दे रहन है। अरे तू बड़े गुण कहे हऊ, तोहार हम सब जानी थी। हैं, नैहर में कौन कौन गुण खिलाए के आए हऊ, का हम ना जानी थी? अरे हमारी मैया हो, अरे बहिनी, ई कुली तू का बकतिया है? हे बहिनी हे, इतना ज्यादा ना बढ़ चढ़ के बोला जानियो, छोटी है तो छोटी खान रहा। नाही, तू चला उड़ा। हमें उड़े पुड़े के नाई ना, हमरे लगे पैसा नाई ना, हम दे ना पाउब, बस बात खत्म। ऐसे ना देबू, जात हई माई के बुलाए के लेके आउब। माई, ए माई। का बा बहिनी, का बा? ए माई, बिहान हमरे सहेली के बर्थडे हुए, तो हम कहन भौजी से कि 2000 हमें दे दिया, अपने सहेली के ताई गिफ्ट उफ्ट खरीदब, अपने ताई कपड़ा, तो कहत हिन हमरे रुपये नाई ना। अच्छा? कहत हिन 100-200 लिए हुए तो लइ लिया। अब बता माई, 100-200 मा का हुए? चल तो बताई हम उनके भतार काटव का। कहो हे, काहे ना हमरे बिटिया के पैसा दिहू? अरे अम्मा, तोहार बेटवा हमका मिनहा केहे है फिजूल खर्चा करे के ताई। कहाँ से हम दे दी? जौन अपने लगे बाटे वह हम दियत है 200-250। भतार काटो, हर महीना हमार बेटवा कमाए कमाए पठावत बा, का कइ देती है कुल रुपया? ए बूढ़ा, जवन तोहार बेटवा कमाए के दियत है, कुल का हिसाब लियत है, जानियो? हाँ, हम खाए ना लियत है, धरे है पैसा। भतार काटा धरे है, अचार डाले ते, दे चाबी हमका, दे। छोला बहरी चाबी ले होई, करिहा में खोसे होई, निकाल ले। हाँ, घाइच ले, घाइच ले, निकाल ले चाबी, निकाल ले। मिल गए माई, मिल गए। चलो लइके खोले करे कोठारी के ताला। आ जल्दी आओ। चल माई चल, तिजोरी के चबिया पाई गए, चल। बतावा ले, हमरे बिटिया के पैसा न देइहैं भतार काटा। जा बूढ़ा जा, चढ़ावा खूब खपड़ी पे, जौने दिन अघाबू ना, वही दिन पता चले। हमें का पता बा बहिनी, जैसे मनबढ़ करती है ना, वैसे एक दिन भोगिहैं, देखबू सब जनी। निकाल ला बहिनी, निकाल ला, निकाल ला, हम यहीं खड़ी है। देखित कैसे रोकत ही भतार काट। हाँ, आइ जाए, आइ जाए, मैं ढकेल के बहरिया कइ देब उनका। हाँ, खोल ले पेटिया, खोल ले। ना खुला तो हुआ, तोड़ दे तालवा। हाँ, तोड़ दे। अरे माई, बहु रुपया धरिया बा भौजी। या देखत है गड्डी गड्डी। अरे माई, कुल निकाल लाई का? अरे हमार मौसी, कुल का करे निकाल के लउबू? भैया जान जाए ना तो काट डराई तुमका। 2000 निकाल लावा। हाँ, जब भैया फोन वोन करे ना तो कह देबो तोहार मेहरिया उहे कहूँ खर्चा करे बा। चल माई चल, निकाल लाएन 2000, 500-500 का चार नोट बाय। भले निकाल लाए बेटी, चल, जा जौन मन कहे तौन खरीद। हाँ, अपने सहेली के बर्थडे मना। अरे हमार अच्छी वाली मम्मी, हमार मम्मी सबसे नीक बिया। अच्छा जा, जा, जा बाजारी से खरीद ले जौन मन कहे, जा। देखा हमार बिटिया कितनी खुशी बा, ये हम चाही थी कि हमार बिटिया हरदम खुश रहे, लेकिन हमार पतोहिया भतार काटी हमरे बिटिया के सुखी ना रहे दिए थी कब भाव। लेकिन आज हमार बिटिया 2000 पाए बा, एकदम खुश होई गे बा, फूली ना समाती बा। अपने बिटिया के खुशी देख के हमहू बहुत खुश हई। होई जा खूब खुश से बूढ़ा होई जा। हाँ, जाए दिया ससुरे ना, तब पता चले। जवन जवन सहूर सिखावत यह बिटिया के अपने, पार लाग जाए पार। अब बहिनी हमसे कवन मतलब बा? वैसे हमका केहू मुरई बराबर नाई टेवत, हमार केहू कहा सुना मानत बा ये घर में। यही के मारे बहिनी हम कुछ बोलबे नाई करी थी, अब एकदम बोलबे बंद कर दिहन। बिटिया जवन मन कहे तवन करे। जीजी, ए जीजी। का बा हो बहिनी चटकीला? हे बड़की जीजी, जवैया है अपने नैहरे, उहे अपन गुलाब की साड़िया दे दे तू 1 घंटा की ताई। अरे बहिनी, कुछ बा वा का? बियाह उआह परा बा कि बर्थडे बर्थडे? अरे नाही जीजी, बियाह उआह तो केहू के नाही परा बा, लेकिन हमार भैया भौजी अउ उनका बेटउआ, यानी कि हमार भतीजवा, सब अमेरिका से आवत हैं, आज उतरी हैं। तो हमरे तीन चार बहिन सब जनी आज जाबे नैहरे। अरे बहिनी, तोहार भैया भौजी सब अमेरिका में रहत हैं, काव करत है तोहार भैया? अरे भौजी, हमार भैया कुछ नाई करते, उ तो हमरे भतीजवा के सरकारी नौकरी लागी बा अमेरिका में, तब वही सब जने के लइके रहत है। अच्छा, अरे बहिनी, तब तो बहुत अमीर होइहैं तोहरे भैया वैया। और का जीजी, अमेरिका में पाँच तल्ला का मकान बा हमरे भैया का, हमार भतीजवा बनवाए बा उहाँ। आ तीन तल्ला का मकान गउँवा में बना बा, चार व्हीलर गाड़ी बाय, बुलेट बाय, ट्रैक्टर बाय, काव नाई बा, और खेत अब 50 बीघा बाय। अरे मोरी बहिनी, बड़ा अमीर है बहिनी तब तो तोहरे भैया वैया। हाँ भौजी, है तो है ये। यह जान ले हमरे भैया के कौनो चीज की कमी बाई नाई। हाँ, हमार भतीजवा बहुत रुपया कमात है, महीना का 3-4 लाख, कबो कबो 6 लाख कमाई लियात है। अरे चटकीला बहिनी, तब तो कुबियर का खजाना बा तोहार भतीजवा। हाँ जीजी, भतीजवा तो हमार बहुत नीक बा, करतबी बा, आ देखइ में सुंदर बा। वही अब की भौजी हमरे आवत यहाँ गाँव में लड़की हेरे, हमरे भतीजवा के बियाह करइया है। अरे बहिनी, ऐसे नीक लड़का हमरे बिटिया कहाँ मिले? काहे ना हम अपने बिटिया के बियाह कराए दिया से। कहो चटकीला बहिनी, एक ठो बात कही। कहा जीजी। हे बहिनी, अपने भतीजवा के फोटो वोटो देखाऊ तू हमका, हम अपने बिटिया के बियाह कराए दीत वसे। अरे जीजी, तू तो हमरे मन का बात कहि दिहु, इहे बतिया हमहू तुहसे कहवैया रहन। दाई हमार भतीजवा आए रहा हमरे घर, तो तोहरे बिटिया के देख लिहे रहा कहूँ, हमसे पूछत रहा कि बुआ केकरे घर के लड़की हुए, यही से हमार बियाह कराए दिया। ए बहिनी, तब तो जान लिया एकदम पक्का। जा अपने भैया भौजी से कुल पक्का पोढ़ी कई के चली आवा। आ जल्दी से जल्दी हम बारात मंगवाई, अपने बिटिया के विदाई कई दी। अरे बस जीजी, वह करे में सब औते हैं, जितने जल्दी तू बियाह कई देबू, उतने जल्दी सब लियाए ले जइहैं। अरे बहिनी, इतना नीक रिश्ता हम अपने हाथे जाए ना दियब, चाहे हमका बिहाने बियाह करे के पड़त, हम बिहाने विदा कई दियब अपने बिटिया का। अरे तो जीजी, एमा कौन बड़ी बात बा, जात है अपने भैया भौजी का सबका लइके बिहान बराती चली आओ, विदा कई दिहू। चलो ठीक बा बहिनी, जा जा फिर बराती लइके आवा बिहान। चला बहिनी, हमरे मूड़े का सबसे बड़ा टेंशन घटि गवा। एतना नीक रिश्ता मिल गा हमरे बिटिया के, हम तो सोचन नाहीं रहे। अब तो हमार बिटिया राज करे राज। एतना अमीरे घरे बियाह कइ दिया अपने बिटिया के, हमार बिटिया रानी बन के रहे। हमार बिटिया रुपया पर सोए, रुपया पर जागे, रुपया ही खाए, रुपया ही पे। अरे हमार बिटिया अमेरिका चली जाए। अरे मोरी मैया रे। अरे बहिनी, कहाँ हम हवाई जहाज आँखी से नाहीं देखे हई, कहाँ हमार बिटिया हवाई जहाज में बैठ के जाए। अरे राम हो। अरे बहिनी, कवन महतारी होइहैं जवन बिटिया के सुख न देखे चाहत होइहैं? सब महतारी इहे चाहत हिन कि हमार बिटिया खूब खुशी रहे। हाँ, वैसे हमहू चाहित ही बहिनी, हमार बिटिया जहाँ जाए बहुत खुशी रहे। हाँ, बूढ़ा, बिटियावा तो तहार खुशी रहबे करे, लेकिन ओकरे घरे वाले ना खुशी रह पइहैं। जवन सहूर सिखाए हो बिटिया का कि बिटिया तहार केहू सुखी रहइ न दे। अरे बहिनी, एतनी बड़ी खुशखबरी, चली जल्दी अपने झिनकू बप्पा का बताई। जा बूढ़ा जा, हाँ, सोचत यहाँ ना बिटिया चली जाए अमेरिका एकदम राज राजे, लेकिन बहिनी उ तो अगवे आए, उ सब तो बियाहवा बादे पता चले ना। त बहिनी दीदी लोग, बड़की जीजी के बिटिया कैसे विदा भई और ससुरारी जाए के कैसे कैसे उनके ऊपर गुजरत बा, ये सब देखे के ताईं इंतजार करा। अगला भाग आए सुबेरे 11 बजे, खाली आंचल कार्टून कॉमेडी चैनल पर। अब बहिनी चैनल सब्सक्राइब ना किया हुआ तो सब्सक्राइब कर लिया, और वहीं एक ठो घंटी बनी रहा तुहो दबाई लिया। हाँ, ताकि जैसे वीडियो जाए 11 बजे तैसे तुरंते आप सबके लगे पहुँचे और तुरंते आप सब जने देख के आनंद लिया। तो चलत हई बहिनी, काल फिर मिला जाए सवेरे 11 बजे आंचल कार्टून कॉमेडी चैनल पर।